ढिलात रहे हैं। ढिलात का रहे? हम सबे ढिला नहीं का? ढिला। गाँव चमरई बहुत बेकार हो। और अगर सही से प्रधान बन गए होत बाबा ना, बाबू ना, हाँ। यहीं अपन तलवा चटवाई सबको बोला बोला। अरे, आउतन ही दिन दिन बैठे रहतन, कौनो काम न सुने, घरे से बाहर न निकले। बतावा ले। अब ये या कहो, इतना खर्चा खराबा किहे के बादो हम 20 वोट पाई न। पचासन आदमी तो हमरे घर ही ना है, तबो नहीं जौन आटे 20 वोट पाई। मारेन सब सत्यानाश, सारेन गाँव के मनई खाए खाए बैठ गए न, कहाँ प्रधान हेका मंगाए दे, होका मंगाए दे, हैं? कितना पैसा बर्बाद कइ दिहे हम, लेकिन एक फायदा नहीं भे। अब बतावा, नेवता हकारी परा बा, जेबे में एक टका नहीं ने, वहारी बारात आवत है, वहारी बारात आवत है, हम कहाँ कहाँ काव करी, दिमाग खराब होइ गया। का बा, तू मातम में तोहरे छाए बा? मातम नहीं छाए बा, तू और दिमाग जिन खराब करा, बताई साहब। नहीं लड़ी ले? हाँ। लड़ी ले, 3-4 साल अघाई गया। हाँ। लाई लेहन सब घरे वाले बिलवाएन तो का? अरे तो का करी बिलवाएन, का जानत रहे कि इतनी बड़ी गद्दारी करी है सब? तब तो साले के यहाँ दिन दिन में हमका दरुए ढोवत बीते। हाँ। दरुए ढोवत बीते। सारे के गड़ गुलामी करे, वोट पाएन 20 ठवर। सोचा मान ला घरहूँ को वोट सब मिला हो परिवार भरे के। तो के दे यहाँ 60-65 बनाई घरे में बाटेन। तो? लेकिन दे वाले यहाँ क्यों? मान ला गाँव को नहीं देन चला, गाँव को तो हम पहले जानत रहे कि क्यों ठीक ठाक नहीं बाटन। हैं? सब यही घरे वाले चाहे होते न, परिवारवे वाले ना, हाँ। तो आज शायद आता कि 200-400 वोट तो मिलबे ही करत। आराम से जीते जाए। अब वो सहूरे है, वो तो सहूरवा है, पहले लुटाए दे, घराऊ धन प्यारी मिला दे आपस। अब एक काम करा तू। हाँ। जाए ठिलावा सतराही। हाँ। और अब हमारे आज मूड खराब है, हम चलते ही पी के सोब। हाँ। अब हम कुछ करब ना, बेकार 2 दिन हम कुछ ना करब, ये जान ले। कहे कि सब पी पी एकदम मतलब अघवाए दे, अब जौन बच्चा तू ही बाटे। अब हम ही नहीं है, के पीबे करी। अब तो अब ना ये कहे कि प्रधान चार ठे मंगाए दे, दो ठे मंगाए दे। अब आज ये दुअरवा, हाँ। अब आज ये देखे के दुआरे की आवे जाए ना देख सोझे। वही जाए दे देबे। फिर हम बता देते, हम साइकिल तो ना जाब। तब कथल जाबे? हमका गाड़ी खरीदा। अब ले आ। अब एक तो देखत आए, एक सब नाश होई कि जौन रहा। तो हमारा तुहूँ तो नाश करवाया है, 60-65 हजार हम बटोर के धरे रहे, हम गाड़ी खरीद ली। लेकिन तू कहे, "नहीं भैया, तोका हम चार चक्का खरीद दे, प्रधानी जीते के बाद।" अरे, जब नहीं जीते तो का करी, नहीं जीते हो तो आज काहे के तुम मौका देते हैं थोड़ा? हम कुछ ना जाने, हमारा 60-65 हजार लाग दे, हम आपे गाड़ी खरीदब। अरे, तो अब कहाँ से दे भाई? नहीं तो तुहिन तो रहे प्रधान ना, और सब ललन केहू 1 रुपये बांटिस है? अरे, तो हम सोचे रहे कि अब की जैसे बांटत है, वैसे सहूलत करीत। तो कई लेते जानी, जब तू बनते तब तो। हाँ, लेकिन एक चीज जान ले। हाँ। प्रधानी लड़े तो अगर पियाए किया तो पक्का है वोट न पउबे तू। ओहो। तब या इतना प्रधान देखा हुआ लड़ेन, जीतू लेन, चवन्नी ना खर्चा के रहन। गाँव में कभो वोट मांगे आ रहे हैं? नहीं, आए तो नहीं रहे। तब वो नहीं केब गा, हाँ। अब जे खियावत पियावत ना, चाप के पियाए जाए, वो दिन वोटन दिन भुला गया, कौन हम निशान लगाई। अरे, विश्वास से तो कह रहे, तो अब नहीं जानते रहे कि सारे यस कर जी। चतुराई से काम होता है। तू तो रहा और हमका मान लिया, हम थोड़ा दिमाग से कमजोर भए। हमार ना चलत रही तब। हाँ, तब हमारे अगर चलत हो तो आज इतना हम खर्चो न करी। ना, तो नहीं तो तोहरे तो अधिकार रहा कुछ बोले क्या? प्रधानी लड़ा करत ना ही भरोसे, जान ले हम प्रधान ना आए। आ तो बस चार ठी वोट का पावे लागे, चार जने तोहरे पीछे लागे लागे, प्रधान, प्रधान के घूम बाहा बाहिम चला गया। अरे बाहा बाहिम ना, जौनी दुकान में बैठी कम से कम 500-400 के तो हम नाश्ता पानी करवा देत रहे। और करवा दे। अब का करवा देब, अब मिलिए तो हम लखी ना। 75 आई मार के सोवा। हाँ। वाई जी नहीं चली आवती। यही सब गोले है, रुकत बताई, हाँ। इनका थामत बताई। थामा। कहाँ, कहाँ, कहाँ है कि दबा यहाँ? कौने जाई भैया, रस्तो तो इहे है। तोहार बाप बनवाए यहाँ काहे का? हमार बाप ना बनाए, प्रधान बनवाए, काहे बरे तू रस्तो रोकत हा? प्रधान वो हमरे मर्जी से बनवाए हैं, हमरे दुआरे बनवाई, अपने बरे, सबके बरे ना बनवाई, समझू ना? अच्छा, मतलब अपने बरे बनाया। अबे आज तक का तो सब एक ही आवत जात रहे। हाँ, तो आवत रहे नहीं, इलेक्शन के पहले आवत रहे, इलेक्शन बीत गया, हमें दुआरे से आवे की जरूरत ना है। अच्छा, ई मतलब, अब भाई हमरा समझ में आया, हार गया का? ई है। हाँ। ये थी बरे दुआर वार रोकत ही, नहीं काहे के रोकबे करी? हाँ, और हरा भले हार गया। अरे, कैसे भले हार गए? रास्ता रोकत हा, हाँ। हार जाबे करबे तू हार सब। जाबे। रास्ता काहे खाए हमारे गाँव में दूसरे के? अरे, तो का जा, कहाँ जे खाए होए, हमका खियाए है तोहार बाप खुदे खाए हैं, प्रधान। तई मुर्गा भेज दे 2 किलो, बताए दे, जाते बतलवा दे, देवा दे। हाँ, तो तुहू का वोट लेके रहा ना, खियाया है, अब हार गया, का करे, हमरा बाबू अम्मी के देह जीत जाते हैं तू। हाँ, तो वही चाहते हैं तो सब जीत ली। सब, वो नहीं चाहे उतना तो सब जीत ली। वही सब काम हो गया। काहे से कि सारा वोटवा उन्हीं के हाथ में रहा अरे, ना। हम कहा थे घर परिवार है, तो का करिए, दो चार 10 मनई इकट्ठा ना कर सकते नोए। दो चार 10 मनई इकट्ठा, तू दुआरे के रास्ता कैसे रोकत हा भाई? रास्ता रोकत। हम जाबे। कौनो पर्सनल रास्ता ना बा, तू ही चुप मारे खड़ी रहो बस। अब भाई जाब ना, अपने अम्मा से बताओ, गलिया के आओ, जौन तू सब जाए ना। का तोरे अम्मा के डर पड़ी? बहुत हाँ, बताओ। का ना कह लेंगे भाई, हाँ। आज बात तो बताई है। जा, जा, तो सब जाए के दुआर में जौन संझा सवेरे हाँ। भौजी। उहे दपवे करत गऊ सब जनी ने। उहे हथवा जोड़ा बात। तोहके बोलवाए, तोहके आवे के उनके पैसा ना रहन, कहन माँ बिटिया वोटर लिस्टो में नौना है प्रधान, देवा दिया, देवा दिन जाए, पैसा उसा दे दे। तोहरे तेल ना रहन, तेल के पैसा देन तो गए लिया काहे ना? ना, वो तो मेरे ससुरे में आवत है, समझा? इहू आवत है, दिखाई वोटर लिस्टो में नौना। आवत है, लेकिन वो अपने ससुरे में हमार मर्जी है, भले ना दिन तो का। ना, ये ससुरे तो के वोट दे। आऊ है के बाऊ? आऊ, जा भाई। कैसन जाबू? ना जाए देबे? बस गाँव घर एक बहन बिटिया हाथ ना उठावत है, बस जान ले। अब खिसियान आगे से लागी है मेरे सब एक ना कि अब कुछ कहत ना बनता है बस। मतलब तू केहू का रास्ता ना जाए देबे, हार गया हा तो। ना जाए दे भाई, चुप मार के लौट जा जैसे ना आया। दुआर एक ना जाए दे, हम दुनिया के हम हम तो भले मनावत है, हार गया। हाँ, भले हम भगवान से हाथ जोड़ब, कबो जिंदगी में तू सब जौन ऐसे भीख मांगे रहा। हाँ, तो वही एक दुआरे बितबो करे, तो का आई थी अब। जाते ही अपने अम्मा के लिए। जा, क्यों डर नहीं पड़ी है, जा। जाते। हाँ, देखित का कहले थी। बड़का प्रधान बना है। जात ही अपने अम्मी से बताई थी, इन्हीं के नोखे के रास्ता है, रास्ता तो हम छोड़िन देबे, लेकिन जौन आटा दूसरे रास्ता चली जाबे, कबो जिंदगी में प्रधान न बनिहे। इनका इहे सहूर रहे तो इनका जात ही अम्मी से अपने बताई थी, हम का लै लिही इनका ना। एको गुजर नीक ना, न केतना नीक रहा। रास्ता रोके हैं, बड़ा रास्ता रोके वाला बना है। का बा बेटी? प्रधान जाना है, तो दुकानी पे जात रहे दुआरे की। केथा बारे? कहा था जौना सब खा खाए पूरा गाँव बैठ गया, वोट हमका नाही देहेन। तो का खियाए हैं? जा रोका था दुआर। आ जौन तोहका सबका देहे होइए, खा खा बैठी हो, वोट ना दू। ओका बहुत नीक सहूर बा ना, चला तो हमसे पूछे का बारे रोके नहीं। बतावा जना, हम उनके दुआरे रोज आवत जात ही, बहन बिटिया उनके कहता ना शर्म। तो दुआर रोक लेंगे, चला हम देखी तो उनका का खियाए हैं। चला। उनसे इहे इतना तू पूछो, काहे बारे रास्ता रोकेन, कैसे रोकेन है? जा, और जानती है अम्मी, खिसियान इतना हार गया है ना, पूछा जिन। अब जब हमका रास्ता ना जाए देहन, मान ला मारा ओरा लगे तो का करे होए हम? एके डंडा लेहे चला। डंडवा लेबो ना भाऊ घरा से। अरे देखे का तो है, कट ले लिया है, चला मारा बन का दोहर दे, कहाँ बा रास्ता रोकेन भाई होई? हे, ई तो बान्हा है मैं जान। हे, हे, ये जौन धरा पाई है। मुला बहुत गठिया बाटा है। अबे उनका मार बेड़ा कहीं, चला काहे रोके बिटिया हमारे रास्ता होई। कहाँ गए प्रधान? का बा? कदा बार रास्ता रोका था हमर बिटिया का? रास्ता काहे न रोका जाए? अब इलेक्शन खत्म, रास्ता बंद। हाँ, तो इलेक्शन तो हार गया, अब का करबा, रास्ता ना जाए देबा तू? तो का करब अपने दुआरे हम? बुला अपने बाप से दे दे। केथक बुलाई उनका, कहाँ क्या रात? काहे बार रोके रास्ता? कहाँ डंडो ले जात के बछवा छो मारे का? ओका बोला, पहले बताया, आज रास्ता कैसे रोके? बछवा ना है, जौने रोज से तू बाप पूत हमका ढर्रा रोके ना, उहे हम अपने अम्मा से कहे कौन भरोसा, दुआरे गए के बाद मारे लागत। ए बाबू, आवा देखा घेरे यहाँ। हाँ, घेरे। हाँ, बोला अपने बाप का। देखा, हम कहा थे, देखा, काकी देखा, एमा कौनो झगड़ा वाली बात ना है। अरे, मैं जिन करे अब। मैं जिन करे अब, सीधे आवाज कहीं बड़ा ठीक ना बा। तू बिटिया के हमारे रोके रास्ता कहीं। रास्ता काहे न रोकी? तब तो पैसा खा लेत गया है, तब तो कहत रहू। नहीं, रुपया खवाए है, पता बेटा। जाए पूछा कक्कू से। अबे कक्कू तो हाँ बताओ। बताओ, जा रुपया था ना, कितना रुपया हम दे दे, खिया दे। हाँ, बोला लो उनका। बाबू, जल्दी बोला लो। घंटा लगा आप बहुत मूड खराब है, जा रास्ता रोके। का बा, का बा? हाँ, डंडा ले ले। काहे डंडा ले ले आए हैं? आ काहे केतना रोब से रास्ता रोके है? हम कहे मान ला इतना रोब से रास्ता रोके, मान ला मारे लगबे हमका माई बिटियो का। मारे काहे के लागल, हमसे पागल है का? तो काहे रोके तू रास्ता भाई, क्या हुआ था तू रोके वाला? भाई हम अपने दुआरे ले जाके। हम कैसे ना जाए देबा? तू उड़ के जाबे का? हाँ, हम उड़िन के जाब, लेकिन ना जाए देब, जा। कैसे ना जाए देब? हाँ, नहीं, का करबे यहाँ? हम कहा था मारे, डंडा के मारे तो का बेर हो जाबे। जबरदस्ती रास्ता ना लीन जा, हाँ। जो झगड़ा करे है, तो हम तो वैसे हारा ही। तू ही चूल्हा रहा। हाँ। नहीं करे के ना बाबा, हम रहा, हम अपने घरे में रहा, बिना रहा, लेकिन ई ना आए, जबरदस्ती हम तोहरे दुआरे जब जात कहूँ। दुआरे पर की ना, तो तोहार मारे कौन बाबा पूता घर में कर आया है, देखा है, देखा हो। जबरदस्ती रास्ता ले आया है, नहीं, आया है। जबरदस्ती ले आया है, बता। तू ना रहो ना, हमका खुद तेर रात रहे हैं। रात का रहे? हम सबे ढीला नहीं का? ढीला नहीं। बता दे, बता दे। हाथ नहीं उठावा चाहते, ये जान ला नहीं, बहुत गड़बड़ हो जाए। देखा था हम बहुत सोच के तोका छोड़ दे भाई, ना तो तोका गिरा देती है प्रधान। ना, नहीं, अम्मा चुप रहा। केतना हमरे अम्मी के देहे है पैसवा तू? इनका ना दे, हाँ। तोरे बाप के दे। पैसा काहे दे दी, पैसा? पैसा काहे अरे, तोहरे घरे में काहे रुपया? आया है तू ही घरे में। हम के रुपया तो जानी था। पहले सुना, रुपया ना है। कुल घर में खात क्या गोस। उनके नहीं, उनके सारा बेच दे भाई। हर यहाँ खिसिया के हम रास्ता ना जाए दे तो हाँ, जीत जात तो का कभी का करते? 2 किलो गोस अबे सोमवार के देवा है, हाँ। मोटे के एक दिन पहले। बतावा। हाँ। कुछ ना दे, तू मुँह धोता, मुँह धोता, बाप हाँ। पूता। ना धोता, हाँ। जा पूछ लू, हाँ। आए पे यहाँ सीधे से चला जा, आज के बाद रास्ता रोके, तो फिर मारे दंड के नहीं गिरा दे बाप पूता का। एक एका समझ ले जा। मारब आसान है, मतलब ना। हट जा सीधे, चला जा सीधे। अब तू कैसे काहे को रास्ता में जा रहे? लावा, लावा, 2 किलो मुर्गा दे दे। छोड़ा, मेहरारू को है ना लागा पे, छोड़ा, हाँ। छोड़ा, जा। तू दोनों हाँ। भैया से हट जा बस। हाँ। तोहरे दुआरे आए, तू सब खुदे चली जाए यहाँ से। तो मारे रहा, शांत रहा। हाँ। ए, कैसे रास्ता रोके ने भाई? हाँ, अब हमका रोकबे ना, हमरे घर वाले के रास्ता, एका रास्ता बता है कि जा। तोहरे ना है, पूरे गाँव के बंद रहे, बस सीधी बात है। अबे बंद कर दे रास्ता तो बंद रहे, रास्ता कबो ना खुले, अगर पूरा गाँव चाह लेब ना, तुहरा हाथ फिर तो कहीं तोड़ के उलारू देंगे, रास्ता सब जाबे करी हैं, रास्ता तोहर बनवाई ना हो। हम समझब सबके, जितना जने खाए हैं, सब समझब। नहीं तो खिसिया जाबे, बेहतर ना हो पाया, बेहतर हो, देख चवन्नी ना पाऊ गया। हाँ, जो चक्कर में बाटे तू। चला, छोड़ा, मेहरारू को ना लागे, जा तू अपने घरे। ना जाब अपने घरे। हाँ, नहीं का तो करबे तू? अच्छा। का करी, मड़ई छाई के रहबू? ना रहा भी। रास्ता ना दे दे बाबा, अपनी बड़ी जबरदस्ती। अम्मी, ई बतावा, इनका सबका घरे परिवार के मनइयन गर्ज जरूरत ना पड़े, ऐसे तरह रास्ता रोकत हैं। गर्ज जरूरत है ही, वजह रही तो मारो पूरा गर्जिए नाश कर दूँ। हाँ। वैसे तारा का सहूर है। अरे बहुत गोड़े गिरा है, बहुत हाथ जोड़ा है यार। हम कहा थे का करे गोड़े गिरे, का करे का गोड़े गिरे, ना के गोड़े गिरे, अब ना जीतत का करबे, तू रास्ता ना जाए देबे। हाँ, अब तो ना हाथ 60,000 रुपया धरे रहे, अब इनके चोरी अपने खाता पे कहें तो का हम चार चक्का निकलवा दे। जेतना बैठे मातम तो खिया होबे, खिया होबे, हम ना जाए तो चवन्नी। सब तुम सब दावत किया। अच्छा, चला, यहाँ झगड़ा उगड़ा ना करे, जा, जा, जा। कह दे कि हट जा, सीधा से लग जा, जा बाबू तो। हम जा, हम तो चला जाते, सीधा चला जा बाबू। हम बस ये ऐसे जा बाबू। ये रास्ता रखी है। आए हैं बस। आए हैं बउआ। ऐसे आऊगा जा, देख। हम कह दे चला जाए। चला, चला। का रखा था? गई? अजइहन का हियाँ रही है? लड़बे प्रधानी अबे? अब न लड़ब, कान पकड़त ही। है का? अब प्रधानी न लड़ब। ये तो वाह, अंगूठो हार गया, चार गाड़ियाँ से अब है जौन जौन मुकदमा लेके आ रहे हैं भाई, मार के गिराऊ दे। मूड खराब हो गया। कि प्रधानी उधानी हम कहा थे बहुत बेकार है, एक आध भूल जाए कि हम प्रधानी लड़बे नहीं करब आज अब बाद। इहो बात कह सुन लिया, अगर मान ला रास्ता तू रोकत हा, हाँ। चला, और अगर पूरा गांव खिलाफ हो जाए, फिर गड़बड़ाई जाए। हाँ? हैं? तो है ये है। फिर औरो काम में बिना मान ला का प्रधानी तक बात किया है। अरे, अब एक जने के लिए झंझट ये तो भाई। ये तो हाँ, देखा, ऐसे पूरा गांव खिलाफ हो जाए, फिर हमारा तो हर रहाइश ना हो जाए। लेकिन अब ये जान लग, घरहूँ धन प्यारी मिला दे यार। मिला दिन गए भाई, जौन सब तो गा, वो कहाँ लौट के उबे करे। चला लेकिन ठीक है, आज सब मौका का फायदा उठावा था बस। गाँव चमरई बहुत बेकार हो और अगर सही से प्रधान बन गए होत बाबा ना, हाँ, बाबू ना, हाँ। यहीं अपन तलवा चटवाई सबको बुला के। अरे ले, आउतन ही दिन दिन बैठे रहतन, कौनो काम न सुने, घरे से बाहर न निकले। लेकिन चला, कौनो बात ना, एक हाँ। दाएं, दूसरी दाएं चांस मिली रही, गड़बड़ा ये सब। चला, देखा जाए फिर जो। लेकिन अब मेहनत मजदूरी के लिए ठीक है, लेकिन अब एमा जानता खर्चा बहुत है। बहुत खर्चा बतावा, तोहरो रुपये चली गए कौनो हमारे। प्रधानी से ना, जोनो पैसा ना लागत होए। अब और कौन प्रधानी असबा जोने में पैसा ना लागे? ओकर लड़ लिए फ्री में। फ्री में कैसे? कौन प्रधानी फ्री में लड़बे? हम कहीं जानत हो कौनो? हाँ, कौनो जानत हो, अलग से बन के आए। तोहार दिमाग खराब है। चला ठीक है, चला गोबर काढ़े का है। हाँ, चला काढ़ा। उठवा दे। हाँ।